हो, नमस्कार। इस समय हम अपने सरसों के खेत से लैंड कर रहे हैं और देखिए, हमारी सरसों का ये खेत है और इस फसल को हम, अब ये पक गई है, इसको काटने में लगे हैं। और हमारे बीच में ये हमारे गांव के बड़े पुरुष, बुजुर्ग भाई, ये बड़े भाई हैं हमारे जो पद में लगते हैं, राम कृपाल प्रजापति। ये बहुत हमें मोहात हैं। हाँ। मोहात हो नहीं? हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ? भाई, मोहात हो जाते ये हैं। जियरा से हमें मोहात हैं, जियरा से, जियरा से मोहात हो नहीं? ये जियरा मोहावा यार, हाँ। मिलित ना अगर इनका 4-5 दिन तो ये हमें हेर के मिलत है। हाँ, ये है भाई, बिल्कुल। बाकी प्रेमवा ऐसे बना रहा है, बस। और सिनवा ऐसे तना रहा। हाँ। अब आप जानत हो, सरसवा कट जाए, बस एक दिन सब भैंस लाओ, कुदाई दियो, यही सब चराई दियो ई। हाँ, इसको काट के देखो कितना बढ़िया हरियरा है। अरे, ई सब खेती किसानी है, एक महीना बाद सब सिवान खाली होइ जे। हाँ? ओकरे बाद छाँह देख देख बैठे के परे, भैंस खोल देबो चरावे का, हाँ? ऐसी समय आने वाली है। तो आपका क्या कहना है हमारे बारे में? इस जनता को सोशल मीडिया के माध्यम से बताइए, हमारे बारे में आपका क्या कहना है? कुछ नीक बेकार है? नीक बेकार का है, अब फसल कट जाए, हाँ। एमा कुछ बोआई करो। हाँ। तो बाकी मन के मलाल कौनो हुए तो वह बताओ। कौन मन के मलाल है? तो ऐसा प्रेमवा बना रहा है और सिनवा ऐसा तना रहा। हाँ। हाँ, बाकी जनते हो ऐसा ही लैंड करी थे यहाँ। हाँ, हाँ। अब सरसई खेते में लैंड करी थे हम। हाँ। हमारी नहीं पता है कि हम कब कहाँ लैंड कर दी। हाँ, सही बात है। अरे हम हेलीकॉप्टर तो लावे जाई था। अच्छा। हाँ। ना, ठीक है। हेलीकॉप्टर ले वहीं पे एक दिन बैठ लियो तू। बिल्कुल, बिल्कुल भैया। बस उड़ान भर दी। हाँ। ओकरे बाद में चले सार गट, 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 गट हुआ ऊपर। हाँ, ऊपर। मनई तकिहैं नीचे से तब जानत हो का कहिहैं? हाँ। गवा भाई वाह, छोटकउआ हो, गवा वा उड़ी का। गवा उड़ी का, और ऊपर से मौत हो, नीचे जब देखा जे हेलीकॉप्टर से, हाँ, हाँ, तब हियाँ के मनई, ये जानत हो का नजर आई है? भुनगा। भुनगा, ये भुनगा नजर आई है। हाँ? बाकी और ठीक है? हाँ। आपकी तबीयत कैसी है? मैं आपकी तबीयत के बारे में जानकारी लेना चाहता हूँ, बताइए हमारे दर्शकों को। ठीक, ठीक, ठीक। और ठीक है? हाँ, ठीक है। बाकी प्रेमवा ऐसे बना रहा, सिनवा ऐसे तना रहा है, और सरसोवा ऐसे कटा करा है, और हरियरा वरियरा लइके जाओ। नहीं, ठीक है।